बूढ़ी दादी, बूढ़ी दादी, चलो खाना वाना खाए लेव तो आराम से बैठो, फिर ठंडी के दिन है। हाँ बहिनी, चलो खाए वाए ली। और बनाए आई, आखिर का बनाई भाई? जाए दे मम्मी से पूछे आऊ कि खाना वहाँ बनेगा कि नहीं। नहीं हम चली तो तोहार महतारी कहे कि भाई बने नहीं बाटे। और बन गए हुए तो फिर पूछ आऊ, नहीं तो हम तो बहुत देर से भुखाने नहीं है। और तुहिन एक हमार बिटिया हो तो हमका बुलावे आओ तो खाना खाए का, बाकी तो केहू पूछे वाला है नहीं कि खाओ चाहे मरे जाओ। नहीं दादी, खाना बन गया है, हम पूछे मम्मी से तो मम्मी कहिन जा बुलाए लाओ। और चलो तू खाओ, चाहे बना हुए चाहे ना बना हुए, अब हम बनाए देबे तुम्हें। और चलो तू हियाँ से बस, अब चलो खानवा खाओ भीतर में बैठ के, ना बना हुए तब हम तुम्हें बनाए के देता। हाँ मोर धरिया, तुहिन तो हमार ध्यान रखत हो और तुहिन एक अच्छी नातिन हो, बाकी तो फिर तोहार महतारी एक दिन ये हमार कहे नहीं मनती, बनाए लिया थी अपना, खाए लिया थी। और तू रही नहीं, 4 दिन खिचड़ी चली गई अपने मामा के यहाँ, 4 दिन जस बीता है कि भगवान जाने। और तोहार महतारी बनाए ले बढ़िया, खाए लिए और पहुड़ी रहे, हमें दिन के दिन पुछबे न करे। और हमार नातिन 4 दिन नहीं रही, तुम्हें हम बहुत मुहात रहेन। हाय राम, बाट पड़े के जाए बुढ़िया, मरी नहीं गई हो। हम सब सुनी तहन तोहार दोनों जने के बात, वहीं से बनाई तहन कि काव काव बतलाती हो। तो तुम्हें हम कहिया आए खाना नहीं पूछे नहीं, जैसे खनवा बने वैसे तुम्हें खनवा लाए दिया रहन खाए का। और जो बने न रहे तो तुम्हें काव दे दी। और भाई सूखे दियो तब वो बतावत हो कि जब वो आवत ही काम पर से तुमसे बतावत हो कि आज हमें तो सूखे मिला है, तुम्हें बरहो प्रकारो चाहिए और सुबेर होते तुम्हें खाना मिल जाए और बाट पड़े के जाए, इनका खाओ बनाए बनाए के, तब वो इनके बुढ़िया के पेट नहीं भरते। भगवान करे तू मर जाओ, अब्बे मर जाओ तू, छुट्टी मिले, रोज रोज इनका बनाओ, खवाओ, नहाओ, धोआओ। हे भगवान, देखत हो, इतना कुछ करे के बादो ये नहीं मानती हैं, बुढ़िया नहीं के। देखत ही हो गौरी बहिनी, देखत ही हो, तोहरेन सामने हमका ऐसे कहती हैं, और जब तू हो तो देखो ऐसे कहती हैं, और तू नहीं रही तो यही सब कही के हमारा पेट भर देने। 4 दिन हम खाए दूभर रह गए, और हमहू 4 दिन के मेहमान बाटिन, मर जावे तोहार सबके राज बखार आ जाए, तो सबई जौन मन के जवन करियो। और हमें 4 दिन दे दियो खाना, दिए के मन कहे तो बनाए के, और ना दिए के मन कहे तो ना दियो, हमें बहुत संतोष है। और लेकिन हमें ये चिल्लावा ना करो तो, हम भूखे रह लेबे, नहीं हम बनाए खाए लेबे। हमार खेत बारी घर द्वार हमारे और बाट पड़े जाए, हमें इनका खाना न मिले खाए का, काव बताई हम। तो सबई हमार जिंदगी दुभार कई रहे बाटियो, काव बताई। देखत ही हो गौरी बिटिया, तोरे सामने तोहार मम्मी कैसे कैसे हमका कहती हैं, सुने जाओ तो बहिनी। मम्मी, मम्मी, दादी के ना कहा करो, तोहू कब्बो बुढ़ाबू, हमहू सबही रहबे। और देखो दादी रोवे लागी, उनका दुई बात कहो जैसे वो बेचारो रोवे लागत ही। और कौर में भात खात ही, दाल खात ही, थोड़ा बहुत खाना खाए लेत ही, और नहीं तो बेचारो ऐसे खाली मुँह जूठे कई लेत ही। लेकिन देखी थे तो कोई रोजे रोज उनका गजेवते हो। और देखो बेचारो कैसे रोवत हैं। मम्मी हो, दादी कुछ कहा न करो, नहीं तोहू कबो बुढ़ाबू तो तोहरो गेर गिरारा तू का ऐसे कहिहैं। पर तुम्हें छोट भर पिल्ली है, सही पचर पचर बोला करत है। तुम्हें कुछ नीक बजार के पता है? काल के पैदा भई आई हमें गुण पढ़ावे कि के साथे काव कैसे करे के चाहिए। तू भाग जाओ, पटक दियो तो मरी जाबो तू अब्बे। तू का जौन काम दी वही करो। तो जौन आई गई बुलावे हियाँ, ता बाप बनाए रखे हैं खानवा खाए का। आई गई बहुत दादी वाली बनी हो, बहुत दादी मुहात हो। अब भाई खाना नहीं बना, और ये आई गई हियाँ बुलावे इन बुढ़िया का कि चल खाना खा। अब भाई खाना बना नहीं बाटे। तो नान भर एक पिल्ली है, तुम्हें पटर पटर बोला थी। और शांत मार के रहो, जितना कही होता है सुनिए, पटक दियो तो मरी जाबो तुम्हें। हे गौरी बिटिया, गौरी बिटिया, तू कुछ न बोलो, जौन कहा हमें इनका कहा है, और तू कुछ न बोलो गौरी बिटिया। गौरी बिटिया का बोले? काम नहीं गौरी बिटिया, कुछ पता बाटे? जौन हर महीना पैदा हुई 10,000 का तो हमरे लगे ज्यादा कष्ट होत है बुआ ना, तो जाओ छोटका खाते रहो, 10,000 महीना लेत रहो, तो दादी का तो खाना 2 बजे खाना खाए का, तो बस शुद्ध रही है। बताओ दादी, सुबह 9 बजे बनाए खाना दादी तो कहे नाश्ता दे देते, तो पैसा तो तब बताओ तो पैसे चाहिए, पैसा थे और रहो, ठीक रही है, हमें पैसा 12 बजे बनाए दिए तो 10,000 पावत है महीने, तब लागत है। वही कहीं तो सारा खेत बार वही दे दियो, अपने मन से आई कुछ देबो नहीं भाई, और हमारे जीव का तू काल बनी हो, ना कुछ हमें दियो ना लियो, और हमें क्या तू खाओ, हमें तो बुराई करो गली गली में, ऐसे कहाँ तक चल पाए अब? हाँ, हाँ, वो तो हमहू जानता हमार माई, तू से हम कहेन कि चुप्पे रही, तू बोला ना करो बीच में पटर पटर, और तू कुछ जानती बुझती नहीं, मैं बोले लागत हो। और हम जानी तहन कि 10,000 में का हुए, तुम्हें पढ़ाई की लिखाई, खेती बाड़ी, काव करी, किन का खवाई पियाई वही में, वो 10,000 कहाँ तक चल पाए? तुम्हें कुछ पता है? लावे जाओ बाजार से आलू सब्जी, पता लागे कि का कैसे होवत है हिसाब किताब। कुछ जानती नहीं हो। तुका तबहिने से कही तनी पिल्ली भरे को चुप्पे बैठो, नहीं मार दिया तो मरिन जाबो तो अब्बे, और बूढ़ा मर जाए तो हम मर जाबो, छुट्टी मिल जाए। ठीक है मम्मी, ठीक है, हम चुप हन। आवे दियो पापा का तो बताई थे फिर तो जो वही तक सब करी हुए। बता दियो पापा से आवे, देख ली से पापा को तो हो काव काव तो करे हो। चलो सही है, वो सही रहे, हम सब ना कहीं पे आवे, देखे अपन घर और द्वार।